मारो और मारो सारे का। लेव दहिजरा के पुतऊ, लेव। मार मार के तोहार कचूमर निकाल ले, कचूमर। हाँ, मारो, खूब सारे का हथवा। डंडे डंडा तूर दो सारे के हथवा गोड़वा। मार, मार, पिठिया पर। ई लियो, ई लियो, हइया कटऊ, ई लियो। मार, मार दे मटकी, मार। पटक दे सारे का। हाय दादा हो, छोड़ दियो हमका। अरे माई बाप, हमें छोड़ दियो। दहिजरी पुतऊ, उछन्नी कटऊ, तुहे छोड़ देई हम। मरी कटऊ, तुहे और कौनो नीक काम नहीं मिला रहा? तुका भगवती माई उठाए ले जाए, नसिया कटऊ। कहाँ आज हियाँ उखड़ पड़े तू, किडनी चोरऊ। आज तो मार मार के तोहार भरता बनाए देब, तोहार मलीदा निकाल लेब। और मारो मटकी, बेटा और मारो, और मारो। हाँ जीजी, छोड़े ना, छोड़े ना, पटके रहो, हम आइ गए। अरे ललकी, कहाँ ही रे? तनी दौड़ रे दौड़, यहाँ का मरी काटे का मार मार। आइ गयन जीजी, तनी झड़ुइया ले आई, तब बताई यहाँ का नास काटे का। आइ गयन। ले किडनी चोरऊ, तू सटवा खाइ ले, सटवा, लियो हइया कटऊ, लियो। और लियो नास कटऊ, और लियो। अरे दैया हो, अरे दैया, अरे दैया, ई का कही रे ललकिया, तू हमार अँखिया फोड़ दियो रे राम हो, भतार काटो तू देख के गाड़ी चलावे का चाही, मारे हमार अँखिया, अँखिया फोड़ दियो तू, अब का हो, हाय मोर मैया हो, ई ललकिया हमार अँखिया ले गाड़ी चलावे। का होइगा जिज्जी, का होइगा? जाओ जुल्फा हो, तोहार सत्यानाश होइ जाए। का करे जिज्जी, हमें कुछ देखान नहीं पड़ा कि के के लागत है, के के नहीं। हटो जिज्जी, बगल होगो नहीं। मारो, मारो भैया, मारो। देख सारे के देख, देख सारे बेहोश न हो जाए। हाय राम हो, छोड़ दो हमका, छोड़ दो, हमका जाए दो, हाय राम हो, हमका माफ कर दो। मरी कटऊ, तू छोड़े वाला करम की हो भला, तू और लियो। तू छोड़े वाला क्यों है? जब तुहे छोड़ दे। और मारो जिज्जी, और मारो, और मारो। अरे दादा हो, अरे बचा लो, मोर भैया हो, अरे बचा लो, अरे दादा हो, अरे बप्पा हो। का रे नास काटा, अतना बेरहमी से सबका मारत हो तू, तो तुहे दया नहीं आवत है? मरी कटऊ, तू किडनी चोरावत हो, तू किडनी निकारत हो, तुहे नरकौ में जगह न मिली, नरकौ में। और मारा, और मारा, कुल मिला, और मारा। हाय राम हो, हमें बचाए लो कोई, हाय दादा हो। हे जिज्जी, पुलिस आई गई, पुलिस। अरे हे मटकी, वह देखो बगिया में उधरिया देखो, पुलिस आवत ही, पुलिस। अब का होई छेदी काका, अब का होई? अरे होई का? अब्बे अइहैं और पूछताछ करिहैं, तोहरे बूढ़ा का लेके जइहैं। अरे मोरी मैया हो, कहूँ हमरे बूढ़ा का चाक घरा में तो ना लेके चला जइहैं। अरे सब कोई सावधान होइ जाओ, पुलिसवे आइ गए। वह देखो बगीवा में गड़िया खड़ी कर दी। कहाँ साला किडनी चोर? साहब, यह है, यह है साहब किडनी चोर। अरे दादा हो दादा, ये तो बड़ा धाकड़ धाकड़ सिपाही आए हैं। अब्बे बूढ़ पुरनिया जान के हमहिन से पूछताछ करिहैं ये। साहब, और हम सब बल भर मारेन है, यहका सारे का हैया काटे का। ठीक है, ठीक है, तुम लोग पीछे हटो, अब पुलिस आपन काम करे। ले जाओ साहब, यहका ले जाओ। यहका नसिया काटे का इतना मारेउ, इतना मारेउ कि छठी चाउर याद आ जाए। यहका सारे का चेहरा ना पहचान मिले। हाय साहब हो, हाय रे दैया, कहूँ हमरे बूढ़ा कई किडनी विडनी ना निकाल ली सो। अच्छा, तो ये तोहार सास हुए का? हाँ साहब, हमार सास हुए। अच्छा तो ठीक है, तुम लोग यहाँ से हटो, हटो, हटिए यहाँ से, आप सभी हटो, उसको छोड़िए। एका तो हम बताई थाने में कि किडनी कैसे निकाल जात है। साहब, इनका छोड़ो ना साहब, इनके अँखिया वखिया काढ़ लियो साहब, और इनके नाक वाक काट लियो, नकवा काट के इनके सूपनखा बनाई दियो साहब, तब यहका दहिजरी पूत का पता चली कि कतना तकलीफ होत है। ठीक है, ठीक है, चलिए हटिए यहाँ से, हटिए सब लोग। लागत है यहका गाँव वाले कुछ ज्यादा ही मार दीन है। सही तो किहिन है, ऐसन सालन का ऐसे काटे चाहिए। सालों ने नाक में दम करके रख दिया है, जहाँ देखो होए सालों होए पर। ये साले छाए हैं। ये समय कहूँ यहाँ खबर, कहूँ वहाँ, कहूँ बच्चा चोरी का मामला, तो कहूँ पता चलत है कि वहाँ अतने जने भीड़ लगाए रहे। सालों ने पूरा नाक में दम करके रख दिया है। पांडे जी, इसको थाने में ले चलिए, इसकी वहीं मरम्मत करेंगे थाने में। ऐसा मार मारूंगा इसे, ऐसा मार मारूंगा इसे कि ये दोबारा किसी किडनी निकालने को सोचेगा नहीं साला। हाँ साहब, यहका चपराहवा का छोड़ो ना साहब, हमरे बूढ़ा के किडनी निकाल लिए साहब। ठीक है, ठीक है, अपना सब काम करो और पुलिस को अपना काम करने दो। हे भगवान, कहूँ ये सभै पुलिसवा वाले हमसे न कुछ पूछे लागे हो। तो तिवारी जी, फोन करके एम्बुलेंस बुलवा लीजिए और मरीज को अस्पताल भेज दीजिए और इसको तो थाने में ले चलते हैं और इसकी बढ़िया से धुलाई करते हैं आज। Hello, hello, police station, hello, hello, I am speaking, police station. हाँ पांडे जी, कैसे याद किया? सुनो, यहाँ गांव में वारदात हो गई है जिसमें एक महिला घायल हो गई है। फौरन एक एम्बुलेंस भेज दीजिए। किडनी चोर का केस है क्या? हाँ, कुछ ऐसा ही है। सुनो, फौरन एम्बुलेंस भिजवाइए। देखो, महिला को कोई हाथ नहीं लगाना। जब तक पुलिस अपना काम जांच पड़ताल न कर ले, तब तक महिला को कोई नहीं छुएगा, समझे? अरे साहब, हमरे बूढ़ा का जल्दी अस्पताल पहुँचाऊ, नहीं तो ये चली जइहैं। जब तक तोहार एम्बुलेंस आई, तब तक तो हमार बूढ़ा टाई टाई फिस होइ जइहैं। हाय राम हो। सुनिए मैडम, कागज निकालो और लिखा पढ़ी पूरा करो। इसे जल्दी से अस्पताल भिजवाइए। पांडे जी। हाँ तिवारी जी। ये साला लगता है किसी बड़े गैंग का शातिर है। हाँ सर, हाँ, हमको भी लगता है ये। चलो थाने में हवालात में करते हैं इस साले को, तब ये समझ में आएगा इसको। साहब, लगता है एम्बुलेंस आ गई, वह देखो। हटिए आप लोग, हटिए, साइड में होइए, एम्बुलेंस आने दीजिए। चलो, इसे साले को ले चलो। जी सर। अरे मोरी मैया, हमरे बूढ़ा के पेटवा एकदम से चीर दीस है, लागत है हैया काटा। अरे मोरी बूढ़ा। अरे रुको, रुको, दूर हटिए, दूर हटिए। साहब, पतोहू हुए उनके, बड़ी पतोहू हुए। आप कौन हो? साहब, हम उनके छोटकी पतोहू हुई। अरे मोरी बूढ़ा। ओहो, बंद करो ये सब, रोना धोना बंद करो, पुलिस को अपना काम करने दो। करतू नहीं साहब, तुम्हें जवन करे के होए। हे बहिनी, हमरे बूढ़ा के साथे इतनी बड़ी घटना होइ गए। ये सब है बहिनी, रोते लाई देती है बहिनी। एम्बुलेंस आई गवा। चलो, अच्छा हुआ जल्दी आई गवा। अच्छा, तो हम लोग इसे थाने पर लेकर जा रहे हैं। कोई भी गांव में संदिग्ध व्यक्ति दिखे तो थाने पर तुरंत सूचना देना आप लोग। हाँ साहब, ठीक है, हम बताइब, तुरंते बताइब। जे माता जी घायल है, उनके घर का है कोई? हाँ साहब, हम ही साहब, हम। इधर आइए। हाँ, बतावा जाए साहब। हाँ। इनके पति का नाम क्या है? साहब, माता जी के नाम है चिंटू के आजी। और इनके पति का नाम? साहब, इनके पति का नाम है चिंटू के बाबा। ये कोई नाम हुआ भला? चिंटू के आजी, चिंटू के बाबा? इनके कितने बेटे हैं? साहब, तीन बेटे हैं, तीन। शादी सबकी हो गई है? हाँ साहब, सब बाल बच्चा वाले हैं। और इनके घर में कौन कौन है? साहब, मेहरारू मा सब जनी है और मर्दे मा एको जने नाई है। ठीक है, ठीक है। वो लाल गुलाबी साड़ी पहने खड़ी है, वो दोनों कौन है? के, वो दुइ जनी? हाँ, हाँ, उन्हीं दोनों। साहब, साहब, वो दुइ जनी हमार देवरान हुए, देवरान, ललका और मझिला। अच्छा, तो इसमें एम्बुलेंस के साथ कोई अस्पताल जाएगा? हाँ, हाँ साहब, हमहीं चलब, हमहीं। हाँ साहब, हमहूँ चलब, हमहूँ चलब। लागत है ये तीनों जनी का अपने सास से बहुत ज्यादा ही लगाव है। ठीक है, ठीक है, चलो फिर सब लोग चलो। सब भैया बहिनी लोगन का हमार ई अवधी कॉमेडी गोंडा के बोली वीडियो मा कस लाग, कमेंट बॉक्स मा कमेंट लिख के, कमेंट करके जरूर बतावा जी। और अंकिता कार्टून कॉमेडी यूट्यूब चैनलवा का आप सब भैया बहनी लोग सब्सक्राइब कर दीन जाए और हमरे ये अवधी कॉमेडी गोंडा के बोली वीडियो का आप सब भैया बहनी लोग शेयर कर दीन जाए, लाइक कर दीन जाए और सब्सक्राइब कर दीन जाए। सब भैया बहनी लोगन का हमार नमस्कार। और सब भैया बहनी लोग, ये किडनी चोर घटनाक्रम काल्पनिक है। ये वीडियो सिर्फ आप लोगन का जागरूक करे के लिए बनावा गवा है। गांव-गांव में बहुत सी ऐसी अफवाहें होती हैं या घटना हो जाती हैं, इसीलिए आप लोगन का, भैया बहनी लोगन का जागरूक करे के लिए, सजग करे के लिए बनावा गया है। ऐसी कोई घटना नहीं है। इस वीडियो में सिर्फ यह दर्शाने के लिए कि आप सभी लोग जागरूक बने। यदि आपके गांव में कौनो इस प्रकार के संदिग्ध परिस्थिति होती है तो आप लोग अपने नजदीकी पुलिस स्टेशन को या अपने पुलिस हेल्पलाइन नंबर पर 112 पर जरूर कॉल करें और अपने समस्या का समाधान कराएं। यह वीडियो सिर्फ जागरूकता के लिए बनाया गया है और इसमें जितने भी तथ्य शामिल किए गए हैं वो काल्पनिक हैं, पूरी तरीके से काल्पनिक है। ये कोई